यार, पर्ची वर्ची खेते में आया है, छोल वोल जाए गन्ना। मिली से पर्ची ऐसे दे दीनी शायद ठंडी में। कहाँ है मजूर वजूर आया है? एक मजूर आवा है और बाकी आगे चलो काटो चले, और मनई आवत है सुबह। कहाँ आवत है? अरे कोई नहीं परवाह। सुबह सुबह जगाए दियो, कल ये बम्बई से आया ना, रुपया इतना पड़ा, सब का करे हो? मजूर का ना बुलाए बावला दुइ तीन ठो रे। भैया, खर्चा खेती का कार बाजार जानता नहीं जानता हो। जानित का ना, सब खात पियत हो बैठ के, मजूर लगाए काम नहीं करात हो, हम सब आए नहीं आज, आज से काम लगाए हैं। का हो, इतने गन्नो आयो काटे हो? ए भैया, तो अकेले आने, अकेले बुलाए ना, तो अकेले आने, पूरे गाँव में बुलाए ले का? तो गाँव में का बुलाए लोग, अकेले बताई नहीं, हमसे बताई नहीं कि कहे ना, चार पाँच ठो बुलाए लायो। हमसे अकेले कहे ना आओ भैया, काट दियो। हाँ। हाँ। तो बड़े हरामी है यार, का कीन जाए? काटो का है? अले, अले, काटो हो। तू काटो, हम का काटी भैया, हमें तो मजूरिया ले ले है। अरे हराम के ले लो मजूरिया, ऐसे ले लिया हो। तो का? कमो ना हो जी, पैसा तो का दे देबे। तो अकेले कुल खेतवा ना काट पइबे। हाँ, तो बुलाए लो जाओ, 10-12 जन का और ले आओ। जाओ गाड़ी लियो अपन बुला ले, हम का बुला ले भैया, अकेले कहीं ना अकेले आए। हाँ। अरे हरामी है। ये दलपत भैया। हाँ। मुंबई से यार, चाय पानी नहीं पिया है यार, का बात है, हुआ साहब? अरे यार, बप्पा पढ़ाई दिन की जाओ, गन्ना काटो, पर्ची आई है सारे, का कीन जाओ? अच्छा। हाँ। तो खाना वाना खा रहा कि वैसे भाग गया? चायवा तक नहीं पीने, सुबह मुँह तक नहीं धोए ना, तो खाना की बात करते हो यार। हाँ। हाँ। तो चली चलो यार, चायवा पिया लाओ यार। अरे आएगा तू काम करी था, तुको चाय पियाई ले, तुको आए वाला 1 रुपया, बप्पा रुपया छोड़ ली इनको। गन्ना तो मजूर वाले है ही है, वही कटबे करी है। अरे एक्के मजूरवा आवा है यार। हाँ। हाँ, मजूरो हरामी है सार, बता दे, कमोई ना करबे। तो और मजूरवा कही जाती हूँ। अरे बप्पा बकान ना तो एक्के ठो बताई नहीं यार। हाँ। का कीन जाए? अरे वो तो अब मजूर जतरा करी, अब वो सार बैठे रही दे फोकटे कहीं हम। हाँ। सब धरो यार, ए, या का छोड़ो यार, हाँ। यार, भाव सारे कहें, चलो वहाँ बाजार में ही हन। अरे बप्पा मार डरी यार, अरे वहाँ नई नई दुकान खुली है, मेला लाग है। हाँ, और हाँ। का कहते रे, चलो वहाँ हलवा पराठा खावा जाई। चले यार, हमरो मन कहत रहा है हलवा पराठा खाए। मजूरवा की वाला बाहर दे दो, बाहर दे दो। ए भैया, हाँ। या का उठा लियो, तू का काट डालो गंदा है। काट डाल। कहाँ जात है दलपतवा? अरे जाई इधर कुछ खाई पी। अरे लफड़ाओ चक्कर पर यार बिलवाई दे दी, दे लखे दी रे, पर्ची हाल हो जाई। अरे तू अपन काम करो चच्चा। अब्बे उठाए सार चार डंडा मारो, अब दिमाग सही हो जाई। अरे चलो यार। चल। यार, अपन काम करो। चलो वो खवा लो यार। आवे दियो, अब तेरे भाई का आवे दे, बता दे, हवा लाल कराए थे। अरे कुछ नहीं। चलो, अब चलो ये मिल गया है, आज इनके पौवा सब खत्म कर दे, जतरा कमाई का आए हैं। अरे बाप रे। कुछ ना भैया, तू मोड़ो गड़िया चलो यार, आज खवाई लाओ। पनौ लेकिन खइबे हम। पनवा ना है। हाँ। पौवा क्यों? पौवा प्याज बस सुना नहीं तो दरुओ प्याज, दरुओ तुका प्याज देबे। अरे, अस बात ना है, चलो हेलवा पराठा खवाई दियो। लेबे, ठीक है, चलो मोड़ो। अरे, जिनका चलो और बैठा लो यार। ठीक है। अरे, जिनका जहाज का बैठा लो यार, हमरे जोड़ीदार के सथवा रहत रहे हैं यार। हाँ, हाँ। चलो, आगा बैठा, आगा चलो बैठा लो यार। कहाँ पर है? अरे, चलो, ओटी पेट्रोल टंकिया थी मिली, पेट्रोल टंकिया थी, ओके घरा है। चलवा ना है तो बंद हो चुका। अरे, चलो, पेट्रोल टंकी पे डाल लियो यार, रुपया तो कमाए गइबे करे हो है। रुपया तो है, लेकिन लागत ना है। हुआँ देखात नाई है कौनो, हियाँ है नाई, मनो कहूँ गवा आवा रहा, कहाँ तो हुआँ से कौनो में पठवा है, हियाँ फिर भाग गा। चली देखी तो पूछी पहिले, चली चच्चा से। बापू गए हैं कुछ नहीं है। अरे, सब कहाँ गए बापू, जौन आए रहा पठवा है अब्बे? अरे वाह, दलपतवा का वो लफड़वा बना लेगा। कौन लफड़वा बना लेगा? झगरुआ बना लेगा? वो लफड़वा सार बना लेगा। एक बार दुकाने पर कह के हलवा पराठा हुआ, चलो खवा ले चले। अब्बे उनका झगरू का मार डरबे, काल देखे नहीं वहाँ दारू पिए परे रहे और फिर ओका बना लेके हमरे भाइयों को बर्बाद करते हैं, उनका अब्बे मार डरबे आज हम। 1 रुपया कहाँ गवा है बताओ तो हमें? कहाँ गवा है? आज इनका छोड़ा बना। अब जाइत है। अरे मारे बारे ना रे, मारे बारे ना, और जा चुप्पो का बुला लेके आओ। मरबे तो हइये है, वो कहाँ भाग के काम से? नहीं, मारे बारे ना, का बुला लेके आओ। तब कहाँ गए हैं? दो भाग गा है, वो लफड़ा बना लेगा है वो। अच्छा, तो चलिए, देखी थे, अब उनका बताई थे हुए हम। कमाए का है तोरे मन तेलवो ना है यार। अरे, डलाई ले यार तेलवा। अरे चलो फिर, अरे उतरो भैया यार, ये कमाए का आया है, का बताई। उतरो यार, नहाके में हलवा पराठा खाए चले आए। अब चलो। मिनमिनात है रे इतनी देर से। कुछू ना है यार। मिन, मिन, मिन करते रहो, ह्यो मिनमिनात हो। अरे, अतरा खुश रहेन यार, का बताई, नाके में चले आए। चलो, चलो, डाल दे। अरे, तनी तेज, तेज धक्का लगाओ यार, पैदल वहाँ मार रही हो, पेट्रोल टंकी पे कब पहुँचबा यार, का बताई। तेलवा पता नहीं कौन के है, ये तेलवा कमाई कहाँ है। ये टंकिया हुए हो? हाँ, यही हुए, और का बताई यार। कब बनी है? अरे, अभी नई बनी है, बनत है धीरे धीरे। हाँ। अरे, अब आओ, तू लिए चलो यार, हम ले चलो। हमें ना दौड़ावा। अरे, आओ, लिए चलो यार। अरे, का बोले, धक्का तो तेल लगाओ यार। तो टंकिया के बता, हम तो मर गए, नहीं चलाई क्या, चलाओ तो पैदल ढकेल दिए ना। अरे, हलवा पराठा बहुत महंगा पड़ गया यार, नाके में चले आए, नहीं गन्ना पंचौलती मरती हुआ, कोई बात। कै रुपये के तेलवा डाली है हो? 50 रुपये डलाई ले भैया। ए भैया, पेट्रोल छोड़ दियो तनी। ए भैया, पेट्रोल छोड़ दियो। 50 रुपये कइ दियो। तो चलो, पेट्रोलवा परिन गवा है, अब चलो हलवा पराठवा खवाए दियो। अरे काहे ना, चलो यार, बस्ती तो दौड़ा का है, पहले हलवा पराठा खा दी, चाय पिया दी। अरे जतरा खाए नहीं, उतरा निकल गया यार, का बताई, नाके में चले आयन, का बताई। अरे तो यार चलो, ये लागत है झलुआ उलुआ आइगा है नहीं? हाँ, अरे तो ये कुदनमा बनाई, का का पे जंपिंग है? का करे हैं? जल्दी जल्दी दियो भैया। यार, पैक कराए लो, हो खावा जी। हाँ, हो चलो, रोडे पे रुक के खावा जी। अरे, हम कतरा जल्दी खाई ली यार। अरे दादा रे, अरे बाप रे बाप। बैठो उधर बैठो, वहाँ कहाँ लेके? अरे हम कतरा जल्दी खाई ली यार। अरे यार, तब का करी यार, कतरा जल्दी खाई ली रे दादा रे। अरे आराम से खा यार, तू तो बिल्कुल अरे तू तो कमाए का है यार, तू ना खा यार, हम खइबे यार। हम ना खइबे, खाना वाना घरा खा। अरे यार, हम खइबे हो। बाप रे भैया, बाप। झगड़ा कर दादा। अरे आराम से खा यार, तू तो बिल्कुल हम घुसेरे जात। नहीं, हम कुल खा लेबे भैया, ना खाओ यार, अरे हटो यार। खाई दे, सबका खाई दे। अरे इसको छोड़ो यार, छोड़ो यार। अरे तू तो कमाए का है यार। बे, इतना जल्दी खा तो यार। और का? सांस तो ले। यहाँ खा लेते हैं। भैया का है भैया? अरे लाओ यार, चलो। अरे चलो यार। झगड़ा ना करो भैया। हम खइबे हो। तो देखे तो नहीं यार, तू कमाए का है यार, अरे लाओ यार। कमाए का है तो अरे, अरे तू निपटाओ यार। रुको, रुको, रुको। झगड़ा ना अपने यहाँ तनी तनी भाई। अरे छोड़ो यार। रखो, नहीं, अपने दे, अपने अरे छोड़ो यार। बैठा यार, तू कब दे भाई इधर? बताई थे, रखो भैया, ये हो खाई ले दे, इन्हों के। खाए गलो 1 किलो हलवा अरे लाओ यार। खत्म कर दीन यार। अरे लाओ यार, खाई। ना भाई। खाओ तू, हम ना खाई। ना यार, तू खाओ। हमरा शांति खाई ले। नहीं, खाओ, खाओ यार। देखो यार, ऐसा मुँह मार थप जे कुल सार, और तोहरो लेबे। काहे हरामी पना करिया भैया? हरामी पना हलवा लान हम खा के बैठे। अब तनी के खा लो, मैं बात अलग है, 1 किलो लाना, आधा किलो। अरे लाओ यार, अब हम खा लिया, इतना नहीं दिया यार। खा लो, खा लो। चलो, अब चला जाए, का चलो। कटहर लाया होगा, चलो। तोहरे छोड़ दे दे, अबे मारो, अबे घरे मारो, खावा जी यार। तोरे कान घरे मरो के गन्ना छोल दे, अब तोरे बकाया चले आए। बहुत नीक बाबा, हमें खाए नहीं दियो, देख लो, पर होगा, चाट लो, पता दिया तू। चलो, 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 रोक दे।